इसने फोन कर दिया यार। हेलो, हाँ, अभी पेमेंट कर देता हूँ, कोई दिक्कत नहीं है। हाँ यार, पैसे की चिंता मत करो यार, पैसा तो हाथ का मैल है यार, कभी भी खर्च सकता है यार, दिक्कत ना लो पैसे की। हेलो भाई। ओ, आर्यन। नहीं यार, उत्तम, उत्तम। और तुम बादल? बादल, बादल। और तुम? और आसमान? हाँ, हाँ, आसमान, आसमान। और सब बढ़िया? कहाँ थे? कहाँ, मुंबई से भी आए हैं यहाँ पर। हाँ, दिख नहीं रहे थे तुम। मैंने, अरे, देखा नहीं। देखा ही नहीं। काफी दिन हो गया। काफी दिन सही हो गया है। और सब बढ़िया है? और सब बढ़िया है। काम धंधा कैसे था? ठीक ठाक चल रहा है? अपना बताओ। हमारा तो बढ़िया चल रहा है, किसी तरह से कट रहा है, और क्या बताएं। और है? क्या? Gold flake. अरे भैया, यहाँ बीड़ी मिली या कि तो मोमेंट मिली तो का, और गोल्ड फ्लेक तो ब्लैक हियाँ ना मिल पाए। ठीक है भाई यार, तो कैसे एरिया में हो यार, पूरा देहात के देहात हो यार। एक बात बताई भैया, ई हुआ देहात, हाँ। तू मुंबई ना आए बैठा हो, ठीक है, अतना तोहरे गाड़ी में चर्बी रहा, कमाए बहुत रहे हो, तो हुएँ तो दो चार डिब्बा ले होते हो। हाँ। अब हियाँ कहाँ मिली तोहका? अरे यार, इसे छोटी छोटी मुंबई में दुकान है ना, एक दिन का 10,000 कमाते हैं। मने ई मुंबई में बैठा हो, देखा तो कच्ची सड़क चारों तरफ बना है, पक्का घर है ये ना। यार, हमारे साथ में चलो यार, इतना पैसा कमा देंगे ना तुमको, धर नहीं सकते यार। सही? सही यार। एक काम करो, एक ठो हमरे तरफ से एक ठो मोमेंट पियो। एक ठो में का होता है यार, पूरा डिब्बी दो ना। पूरा डिब्बी? पूरा डिब्बी लियो, लेकिन एक पैसा तब जोड़ लियो। हाँ, जोड़ लियो। अरे, लेटर है यार। लेटर नहीं है, माचिस मिलेगा आपको, यहाँ लेटर नहीं मिलेगा। अरे यार, सब कंजड़ इलाका है यार, क्या बताएं, मुंबई में रहते तो ठीक रहता है यार। ये मुंबई में तू बैठा हो भैया। मेरा फोन आ गया यार। हाँ बोलिए, हमारा पेमेंट हो जाएगा यार, तुम चिंता मत करो। मुंबई कमाए का। मुंबई। ठीक है, ठीक, हो जाएगा, हो जाएगा। अच्छा। तब अभी कर देता हूँ, ठीक? जान नहीं पाओ तो। तो और बताओ। और सब बढ़िया है यार। और सब ठीक ठाक? बढ़िया। तो हम अरे यार, माचिस ही दो यार। हाँ, माचिस लो, लेटर के नाम में ना बस बोले हो। तो हमहू का लिया चलो बम्बई, अब बहल्ला घूमित है। बहल्ला घूमत हो? तब। हमरे सथवा चलबो तब ना। कौनो मेरे के दुकान पे ही थे। बस 4-5 दिन के बाद ये निकल लेके यार, मुंबई भी नहीं, यहाँ कंजड़ इलाका है यार, मन ही नहीं लगता है। बात सही है ता। बात यह ना है, एकदम कंफर्म बताए थे हम। अच्छा, ये बताओ। हाँ। मने काम वाम का करत हो तू? मने जानकारी हमें होइ जाए कि हाँ, अरे यार, हमारा काम कर तुम यार हड़बड़ा जाओगे, ऐसा काम है मेरा। हड़बड़ा जाओगे। ये कैसा काम है? कैसा काम है? आराम से जाते हैं, कुर्सी लगाकर बैठे रहते हैं, हमारे लेबर ये इधर से उधर काम करते हैं। अच्छा, वो वाला काम है, पाव भर तेल और चटाई वाला काम है क्या? तुम कैसी बात कर रहे हो यार? ऐसी बात करनी चाहिए तुमसे मुझे? तुम कैसी बात कर रहे हो? अरे, एक लोग आए थे, वो बता रहे थे कि हम ऐसे जाते हैं वहाँ, पंखा चला देते हैं, कुर्सी लगा लेते हैं। तो ऐसा ही हमारा काम है यार। वैसा तो वो तो उनका वही वाला काम था जो अभी आपको मैंने बताया। ला, स्कैनर है, स्कैनर। स्कैनर यहाँ नहीं चलता है भैया। तब क्या चलता है यार? यहाँ केवल कैश चलता है। जानते हो, ये गुजरा जमाना का पुराना इलाका है, ये शहर थोड़ी है कि यहाँ स्कैनर वगैरह चलेगा। मुंबई में ही अच्छा था यार, फटके से स्कैनर करो, 100 रुपया तेरे खाता में पहुंच गया यार, कैसी बात कर रहे हो? मुंबई की बात ना करो यार, यहाँ मुंबई की, हमको तो यहाँ नगद ही ले लो यार। इतना पैसा ले रखे हो, देखो गड्डी गड्डी 500-500 का है, और तुम स्कैनर ले रहे हो। अब इसमें हम क्या बताएं कितने के हैं, एक ले यार, रुपया काटो फट से। एक नोट ले लेना, हो जाए। ये नोट, हाँ, चलो, रख लो यार, बाद में दे देना। समझ लो, पार्टी दे दिया 500 का। हाँ, चलो, ठीक है। ठीक, ठीक। चलो, ठीक। चल रहे हैं भाई, अभी मिलते हैं। हाँ, तो मिला लो। बादल, चलते हैं। भैया, हाँ। ना जान पायो, ये बम्बई कमाए गए रहा। बम्बई? हाँ। हाँ। साथ हो, एसी चलाए खोल लेता है। रुका रहो, 10 दिन बीते दियो, आइ जइहैं सूखा तमाकू कहिहैं, कहिहैं लाओ। हम कहे, "भैया, एक बीड़िया पिया दो।" आज सास गोल्ड फ्लेक और ब्लैक हेरत है। मोमेंट पीनी आज। मोमेंट पीनी, बताओ। हाँ। यही सब बहुत जने ऐसे आवत है। हुआँ जइहैं कमाए, एक हफ्ता, एक महीना भर कमाए के हैं, हियाँ जवान अंग्रेजी बोलिहैं, का बताओ, आधा बोलिहैं इधर के, हाँ। अब आधा चला जाए उधर के। शुद्ध बोली ना पइहैं सार लोग, ये बतइहैं हम कमाने गए थे। एकदम दोनों हुरिया रहा। हुरिया ना, सब हम गजड़ मजड़ करे रहा था, जैसे खाद ना मिलाई दिया, यूरिया सब हम ऐसे, ऐसे। अच्छा, डाई वाई सब मिलाई दियो। तब देखे ना, कहूँ ये बोल देत रहे, कहूँ वो बोल देत रहे। ये कमाए का आवा रहा। अरे बादल, क्या हुआ? गुटखा खिलाओ यार। फिर से ना उठी आए। रजनीगंधा है, रजनीगंधा। रजनीगंधा नहीं मिलेगा यहाँ, केवल आशिकी और गोमती कमला मिलेगा, इससे अलावा कुछ नहीं मिल रहा है। अरे यार। चला जाओ, नहीं तो बदिया कहते सब भाषा छोड़ आओ, हियाँ कुछ ना मिली, हुआँ वाला हियाँ तो यही खिलाओ यार, कमला ही दो यार। हाँ, कमला भले कमला ले लो। ना दियो। कमला खा लो, गोमती खाइ लियो। हम भूल गए यार, कमला ही दो यार। कमला, कमला, हाँ। एक दी, दो चार ठो? अरे एक दो यार, अभी। सब दे दो। अबे फिर आए बजे फिर कहबो हमार रजनीगंधा जो हमार मूड़ खाबो। अरे यार, कुल लो यार। हाँ, लियो, तीन ठो लेके जाओ। कुल ले जाओ तो खाओ यार। ऐसे तमाकू दे दी यार तुमने। अरे अब तू ऐसा बात बोल दिया तो कि हम भुला जाए थे भैया। के जानी कहाँ दे दो, सब दे दो, सब दे दो, ले जाओ। ले, लेके जाओ। पैसा रहबे करा, जाओ, हम काट ले ब्याज, जाओ। हाँ, जाओ। जाओ। चलते हैं। जाओ, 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 जल्दी भागो। ओहो, बाप दादा मरि गए सार, सूखा तमाकू खात खात ये रजनीगंधा सिग्नेचर हेरे आए हैं, चार दिन बम्बई कमाई के। बताओ। यहाँ जो कहूँ अब की मांग बैठे सूखा हुआ झापड़ मारब इनका कि हमरे सबके भाषा नाहीं बोलत है, वहाँ अंग्रेजी भाषा बोले चला आवत है। भाड़िंगा ले लो मोटे के। देखो, दो चार दिन के बाद अइहैं जरूर। हाँ, सही कहा। परदेसी के हैं, क्योंकि गाँव में बहुत दिन लबा चिरगना आवा रहा कमाई 15 दिन के बाद। सही कहा, तो कलुआ तो आ रहा। फाड़ फाड़ चड्ढी, अब अंगौछा लपेट के, अब आए कहें, "भैया, तमखइया दे दो।" सार वो आए रहा, वो ऐसे ही हेरत रहे। भैया, खाए ठीक तो रही नहीं गा। चलिए, वही दुकनिया पे बीड़ी उड़ी मांग के पी ली, गुटखा उटखा खाई लेते हैं। सुखवा मिल जात तो सुखवा खा ले। भैया, नमस्ते। नमस्ते। क्या हो भैया? ये क्या हुआ? भिखारी हुआ यार, 1 रुपया लियो, भागो। अरे यार, भागो, भागो। भिखारी नहीं हूँ यार। भाई, सुबेरे सुबेरे बोहनी ना खराब करो भैया, जाओ। मुंबई से आए थे यार, पैसा ही नहीं रहेगा, क्या करें यार? मुंबई से आए रहा। मुंबई से क्या हो रहा? क्या हो रहा? भैया, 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 सूखा खवाई दो। वही दिना जौन हमारा। हाँ, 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 याद आइगा, सिग्नेचरवा तो के गोल्ड फ्लेक्सवा हेरत रहा। हाँ, वही तो ना। ई कवन में भैया तहार फटी हालत होइगा, तो गाड़ी वाड़ी तोरे हाई चकती उकती कि वैसे नहीं घूमे लागे। तू तो आए है सूखा मांगत हो, तो कहत रहो कि हम अतना रुपया कमात रहन कि वहाँ एसी कमरा में बढ़िया बैठत रहन, रुपया गड्डी उड्डी रहा, सब का हो? सब रुपये खत्म हो गए। तू तो नन्ना सेठ आदमी बना रहे हो, तो का आज यहाँ तू सूखा हेरत हो? इंग्लिशिया कहाँ गाड़ी में घुस गया? हाँ हो भैया, अब इंग्लिशिया तार का होइगा? इंग्लिशिया गाड़ी में घुसल गया सब। तब कही थे गाँव के गाँव में घर रह जाओ सार, ज्यादा एक महीना 2 महीना कमाई के ते अंग्रेजी ना बोले आवा करो। ला यार, कटी बीड़ी पिला दो यार। हाँ, अब आयो लाइन पर, हमरे तरफ से बीड़ी पियो। सूखा जो खाए भात, बीड़ी का हो बे नुकसान हो। सूखा खवाई, बीड़ी पीबो? दुई में एक दिया। सुखवे खवाई दो भैया। सुखवे दे दो। हमार लाख रुपया जल्दी दे दो भैया, गरीब आदमी ख्याल कर लो भैया। ले तो हमरे तरफ से पूरा बंडल पियो, जाओ, तेरे ऊपर हम दया खाए। रुक जा, एक दोस्त लगे फोन करते। हेलो यार, कहाँ पे आए थे यार? है, बताए दे हैं कि हम मांगे जाए पर करोड़पति हैं, सारा रुपया, 200 रुपये लगा दे यार, खाने को ठीक नहीं रहेगा यार, यहाँ पर चले आए थे यार। बताओ भैया, नहीं हो पाएगा? कौन फायदा, हमरे लोग के बढ़िया है। ठीक है यार, भला कत्ता चूना मारी थे, हियाँ तक के चौड़ी पत्ती खवाई थे, के महकवाई थे सबका, भला चार पैसा कमाई थे, देख लियो, आई गए सब भिखारी, भिखारी रही है, बताए दे हम धन्ना सेठ। भैया, खाता में लिख लियो भैया। खाता में का लिख ली यार, तू तो इतना बड़ा सेठ रहे हो, कहत रहे दो तीन जगह हमार प्लाट है बम्बई में, यहाँ कारखाना चलत है। अरे यार, दोस्त लगे फोन मिलाए थे यार, उठाता ही नहीं यार, कह रहा पैसे ही नहीं है। तो कारखाना तार का होइगा हो? सब रद्द होइगा भैया, का कह सकते हैं? देखो, देखो, फिर इंग्लिश बोले। आई क्यों? फिर इंग्लिश में बोले, मत सर भान दे, अब देखो, अंग्रेजी यहाँ बोले ही बहुत तो। चला जाओ यहाँ, भाग, भाग। सुअरी खाना के रे, तब की एक मिलावा रहा सार, ऐसे 500 रुपया के उधार हमार खाई चला गा। अब अकेले के फोन मिलाए थे सार, नंबर बदल दे। मर जइहें सार, कौनो के कमाई जब हुआ सही है, तब यहाँ भर भर उड़ी है, मुर्गा दारू तय के सब खाई है। पहुँचते एखन तो काम, तू इतने रुपया पे मार दे तुरंत है। सार कौनो विश्वास नहीं रे, तू अब मैंने चारे दिन में यहाँ तू सार भिखारी हो गयो, सार कौन भरोसा कि हमार 200 रुपया दे दे? भिखारी हो गया? भाग सुअर खाना करे, भाग रे, मारो बब्बा कनपटिया, भाग। सुबह सुबह बोहनी ना खराब कर, भाग। बताओ, वहाँ बताओ ते दुनिया भर हमरे कारखाना है, ते कहीं आए के भिखारी का भीख मांगे लागे जरूरत है। हमरे साथे चलो, हम लगवाए दी एक ठो दुकानी पे, यहाँ वाला आदमी। हाँ भैया, कौनो बताओ, कौनो बताओ। हमरे दुकानी पे यहाँ चलो, गिलासा धो, और संझा के यहाँ तुका 200 रुपया देब, बीड़ी, अब जौन खाए खोए समोसा पकौड़ी सब खायो, और संझा के यहाँ बीड़ी और 200 रुपया देब, अपने घरे चला जा। चल, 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 गिलासा धो, चल, चल। अरे दादा, बिन नाके हम सारन से झूठ बोलन कि वहाँ हम ठेका चलावत रहन दादा। आज बाद में गिलासा धोई थे, गजब हाल है यार। ले भैया, गिलासवा दे दे के बीड़िया पी ली दादा। अरे भाई हो यार। सही कहत रहे पहले बुढ़वे भैया, जितना बड़ा चादर रहे उतने गोड़ पसारे के चाही। हम ज्यादा पसार दिहन, इनसे सारन से आन बहस का दिहन, तो हम हमार सुनते ही ना है दादा, अब हम का करी? कटी बीड़ी कुल नाई देते, ना सूखा तमाकू देते, एक चलते सारे गिलासा धवाई देन हम्मे। धोए भाई कि ना धोई? अब भैया मुंबई चला जा दादा, यहाँ रात ना। धोए गिलसवा हो? धोएन तो। हे लो बीड़ी पियो। ना भैया। बीड़ी पियो, सारा दिन यहाँ रहो, संझा के यहाँ 200 रुपया दे दिया भाई, और तैके अपने घरे चला जाओ, ठीक है? ठीक है मालिक। कलिया फिर आवे का तू का? आवे का है। आइबो का, सतना गांड फाटिन का है, जौन रुपया रहा तो सब उड़ाए दे। मालिक का है, देखो। कहबे करिए, मने बीड़ी पिए पे फ्री का 200 रुपया देवे मालिक ना कहिए हो। ये बात। तो कहबे भैया मालिक कहबे। हाँ, तब ठीक है। वहीं बैठो किनारे, ठीक है? बैठा हन भैया। भाई, जैसे बताइबे, जैसे गिलासा धो दौरा चला है जुड़ता है। ठीक भैया। हाँ, ठीक। चली, मालिक से पैसा ली। चल मालिक, पैसा निकाल दे जल्दी। पैसा कमा? ई तो अरे छक्का घात। पैसा निकालो, शाम हो गया। मारब सरऊ, एको रुपया ना दे। ले, पहले झाड़ ले। पहले झाड़ू लगा, टाइम दे। पैसा लेके ना देगा। लेके। अब लगा दे। झाड़ू वाड़ू लगा। झाड़ू वाड़ू लगा, सुबह से दुकान खोले के। ठीक है भैया। देव, देव, 200 रुपया देव। ले, ले, पैसा ले, भाग। जाइत है। अब देखा, खाए पी के सार उड़ाई देबो, तब तीसरे दिन हमरे यहाँ पहुँचबो। जाने ना, हाँ। ये आएगा तो ओरा मिल गया हम लोग का भैया। तुहूँ सारा राम हेरत हो, खाली बस तनखाह हेरत हो। मैंने अभी तक काम करते हैं तब नहीं। हाँ। आज सुनो, ओरा मिला भाई। तो मजा आवा यार तनी भाई। हाँ, तू तो सोचते हो कि भूखन मरे सारा दिन, हमेशा ऐसे रोज मरे यहाँ आवा करे। तू उसे का सार तहरे तनख्वाह दी, हो 200 रुपया दी। जब देबे करबो। काल से भगा देबो का सारे। है ना भैया, ये। हाँ, तब तुहिन गांड मरइबो। चलो ठीक है भैया। ना तोहरे में से काट दे 200 रुपया। नहीं भैया, हमारे माथे ना। ठीक है। ठीक। चलो, ले हमें चाय छान दो, हम पी यार। वो ना बनावे पड़ी। तो बनाए डारो। तनी, तनी पीबो? तनी भर का कटिंग पीबे। जनता है हम दुकानदारिया होई, कम, कम पीता है, ज्यादा पी ले तो नुकसान हो जाई। शुगर हो जाई, अब ना पीबो। यार चाहवो ना पियाओ, तो इहो भगाए देब काल से, वही राख लेबो, 200 रुपया में रही। ये सार हमसे 8000 रुपया महीना लिया था, महंगा पड़ जाता। वही इनका राख लेब। इनका बनाओ फिर यार।